जीव भी आइ गया है साला। तनिक बारिश होए ना तो की की होए लागे। हियाँ मुँह ना ताका, हुआँ करा। गुन्नू पापा। का बा? नया साल आइ गया बा। अरे तो नया साल आइ गया बा तो का करी? ओका झोरा में भर के जौन आटे बंद कइ धई दी का? नाही, हमका तनी घुमाए द्या। तोका तनी घुमाई दी? हाँ। चला ठीक है। ई तो चक्कर वाला कैसे घुमाया? और इस तरह घुमाओ तोका ना कहे हम। तब? अरे कतौ घूमो, होटल वोटल दिखा द्या ना। अरे होटल दिखावे का, मोबाइल में दिखा देता ही। अरे मैं कहा मतलब होटल में खाना वाना खवाई द्या। पगला, यहाँ होटल खाना महा बेकार होता है, घरे बना के खा सबसे बढ़िया होता है। तू रहा, हमका बेकारे खवाए द्या, कोनो बात ना। ये जो मेहरारू है, चला। जो भी आई गया है, नया साल का आई गया था, तोका सब जने खिया हुआ घुमाई रहत। अब का भवा? पंचर बा और का भवा, देखात का बा है? होई गे, घूम लिहू करे रे तू। कवन लई के रहने का मांग के? अब हमका का पता, ई दुआरे खड़ी है, पता ना के लई गया है। जब तो का ताला बंद करके रखे रहा, तब तो ना बंद करके रखबे। अरे ताला बंद करके रखे रहा, अब का हुआ तोका हियाँ घरा रहा, तू देखात रहा के घर दुआरवा, वहीं ओलिया रहा तू कमरवा में। हाँ तो ठंडी पड़त बा तो का दुआरे बैठी रही का, बिस्तर में न रहब तो? अच्छा रुका, ई पंचर ही आए तो ले आवत है दूसर जुगाड़। यहीं रहा। जल्दी लौटिया। ले, एसी चला, एपा बैठा, ई पंचर होबे न करे कबो। का दिमाग खराब बा, आ? ए पर हम बैठ के हम जाब? अरे त का भा, आज त घुमाइन का तोका चाहिए, एसी घुमाई चाहे साइकिल से। तो गाड़ी वाड़ी ले ले, ऐसे डालस मने के घूमत है, कैसन बैठा बा, कैसन चले, कैसन जाए? ओकर जिम्मेदारी हमार है, तोका चले के है कि ना है? हमका बेइज्जती ना करा, बैठे एक बार गाड़ी लेके आवा। का जीव भी आ गया है, पता नहीं का गाड़ी घोड़ा, गाड़ी तोहरा बाप देहे, हाँ, गाड़ी लेके अउबे करब हम। हाँ, बाप से साइकिल मांगे रहे, साइकिल देहे बाटेन, ठीक बा? हाँ, साइकिल मांगे रहे, वह बताओ, अब दुई चक्का मांगे रहे, दुई चक्का में साइकिल थमा देन तो का करी अब? हाँ, तो तोका बतावे के रहे ना, दुई चक्का में गाड़ी चाहिए हमका, दुई चक्का दे देन साइकिल। हाँ, तो बगल हुआ। एका लइके आ बाटेन, इतना तो दिमाग हो इनका चाहिए। डाला में बैठा के लिया चलिए घुमावे। ए भैया, भगत भाई। हाँ। यार, एक बात कहोइया रहे, बुरा त न मनबे? नहीं, कहबे जिन करा, हम बुरा मान जाब। अरे यार, काहे बुरा मान जाबे यार, बात करता है यार। अरे वैसे तू बतिये कहत है। वो हम कहत है यार, साइकिल दे देता यार, मेहरारू को अपने घुमावे लिया जाब। देखा तो वो कहे ना कि हम बुरा मान जाब। अरे बुरा मान जाबा, का दिक्कत है, साइकिलिया दे दे, बताओ यार। चली तोका हम अपन साइकिल दे दी। हाँ। और जौने तोड़ ताड़ के लाइक धई द्या, जैसे तबकी लाइक रहा। का भरान तबकी? तबकी दोनों प्राणी गया है जब बैठ के। हाँ। मारे हरी मुंह में ऐसे टेढ़ मेढ़ हो गया है। और ओका बनवा के देते तो ऐसे लाइक they देबे। अरे तो यार अपने रिमे के यार दोष देबे न करबे, ओकर जौन आटे जाली साली सब ढील भय रहा, तनिक कसवा लेवा करा, सही रहा यार। अब मेहरारू बैठी से यार पचक गत का करिए? हाँ, तो पचक गत तो अब दोबारा ना दे पाऊ, हाथ जोड़ लीन दिन से, कानो पकड़ लीन। ए, मारा यार, तुहू यार बात करे हुआ है। अब हमारे यहाँ चला यार, यहाँ जौन आटे, हैं? हाँ। प्रेस मांगे। तो तू ना आवते का? अरे तो आए हैं यार, हम तो प्रेसा दई दीन भाई, तू साइकिलिया ना देता है। तो प्रेसा हम बैठ के गए ना कतो, सिर्फ ऐसे ऐसे प्रेस के कपड़ा, ठीक है ना? हाँ, तो तुहू साइकिलिया दे दा, बैठ के ना जा, मेहरारू पैदल लिया चला जा। अरे तो यार, का मतलब, तोका साइकिलिया लेके अभी पैदल चला जा तुझे ना? अरे यार, अब वह बात करा यार, भाई गांव पता है, दो चार लौंडा होते ना, उनसे मांग ले इतना, तो जौना मिल जात, लेकिन सारे सब लौंडे परदेस चला गा है कमाए। अब गांव साइकिलिया ना बची बा, गाड़ी बची बा, और गाड़ी तू मांगे तोरे पास औकात ना है ना, काहे से तोरे पास तेल डलावे के पैसे ना होए। ए, औकात पे ना जा, बता देता तोका ना, भियान के भियान गाड़ी खड़ी करब लाई के। तो खड़ी कइले का हियाँ चिल्लाता? ले लेबे त हमहू के मंगनी देबे। देब करे रे, ले, ओका पोछाऊ बिना तोका ना रखब, लेकिन गाड़ी लेब हम दूसर। तब का साइकिल मांगे चला आया, ये आजमावत रहे तोका। अब हमहू न देब कौनो सामान। और हम जात ही, सारा काम धाम कइ लिहू, ठीक है? उ तो हमहू देखत ही जात बाटे, मगर तोसे एक ही काम रहा हमका। कौन काम है? 1000 रुपया चाहिए हमका। वह निहाद है, बोहनी बट्टा ना भाई, 1000 रुपया तोहका पहिले चाही। का होए 1000 रुपया? ठंडी पड़ती बा ना। अरे तो ठंडी पड़ती बाटे तो का रुपया उहे ओढ़ के सोबू का? रुपया हइये बा ना कि ओढ़ के हम सोए लेब। अरे ओढ़ के सोए न लेबू तो का करबू फिर, बतावा? साल लेक बा, स्वेटर लेक बा, जड़ाइत है अब। अरे जड़ा तू, जौन पुरनका पड़ा है पिछले सलिया वाला ओका ओढ़ा। पेटी बाकस बा ना, ओमन भर के रख लेब हम। मुसट्टी काट डाए बा सब। अब मुसट्टी काट डाइस तो का करी अब हम, बतावा? अरे हमरो एक सपना बा करोड़पति बने के, हैं? हमहू जाइत जौन आटे जिहे जूता चप्पल सी के, सोचित जौन आ 2 रुपया, 4 रुपया, ऐसे 10 रुपया मिलत है, तो सोचित 10-10 रुपया जोड़ के एक दिन हमहू करोड़पति बनब, लेकिन उ तू बने देबू ना। हाँ, तोरे सपना के बीच में हम ना आवत हई, ठीक बा? अपन सपना पूरा करा, मगर हमका उ सालो स्वेटर चाही ना। अरे अब का बताई हम, आज निकलतइ मान किचाहिन कइलहू, काम होए आगे कि न होए, कौनो पता ही नाहीं बा। देखा, हम किचाहिन ना करी, हम तोसे सीधे सीधे 1000 रुपया मांगत ही, इहो जान ला। 1000 रुपया देब तोहका तब, जौन दिन हमार करोड़पति बने के सपना पूरा होइ जाए। पता नहीं कब होए ता सपना पूरा। बुढ़ऊ हमरे हुकुम तो डोला देन, चाय बनाए डाला। एका ना जानत बाटेन गैस खतम होइ गया बा। आ चूल्हा कैसे बनाउब? हमें लकड़ी लगा देते, चाहे बरे चाहे ना बरे। एक घरे जीव भी आई गया बाटा हमारे। ई जून हो जी, चाहिए ना बने। दुल्हन, का करती है? चूल्हा में लकड़ी लगावत ही और का करत ही? अरे तो दोपहर हो गया बा, चाहिए ना बनी तो है। का करी बाबू, गैस खतम होइ गया बा, चूल्हा हमरे बारे सहूर ना बा, कैसे चूल्हा बारी हम, बतावा? अरे बैठ के बारा, खड़े हो थोड़ को बार जात है। अरे बैठिन के बारत रहे, ना बरत बा तो हम का करी अब हमन? अरे भैया माचिस ले ले, माचिस बारा आराम से, कैसे ना बरे? इतना ही सहूर होत तो चूल्हा जला ले होइत, हम गैसिन पे खाना बनाए, गैसिन पे बनाऊ, बस बता देते ही। हमसे ये चूल्हा चक्कर बरे ओरे ना। चूल्हा चक्कर ना बने तो का मतलब वो सिलेंडर बनाया है? हाँ, गैस पे बनाए खाना, हम गैस पे बना दे तो का चाहे वो भरा दे। भैया हम कहते हैं, हमरे ये सिलेंडर नहीं चलता, चूल्हा बना से सब कुछ, खाना पीना। तो हम चूल्हा बनउबे ना करब खाना है, बस। तो वैसे होए फिर? हाँ, ऐसन होए। और ससुर नातियन का कहे कि जौन आप बियाह हुआ परदेस में जिन करा, बियाह हिला यहाँ हियाँ चली चूल्हा हेरी, सिलेंडर हेरी हम। तो हमको